मंझली मा आँखी वाँखी फोड़ डारिन, त पिराबै करी। अरे बड़का जिज्जी, तुम टेंशन ना लियो, देख हम गरम पानी से सेंक देबे, हाली से नीक होइ जाई 2-3 दिन मा, टेंशन ना लियो। हाँ माँ बड़का जिज्जी, तुम टेंशन ना लियो, दे मंझली जिज्जी सेंक रही, टेंशन ना लियो। का बताई बड़का जिज्जी, हमका तो वही दिन नहीं, काल्हिन हमका बहुत गुस्सा आवत रही बड़काऊ के ऊपर, बहुत ज्यादा ही। हाँ बड़का जिज्जी, हमहू को गुस्सा आवत रही, मन करत रहा पकड़ के दो चार लप्पड़ लगाई दई, मगर का करी बड़का जिज्जी, जा ठाही। अरे हमार बड़कई भौजी, कहाँ मारिन भैया? अरे ठीक है करी गुठला बच्ची, आई गई, ठीक है करी, समझाओ तई अपने बनवारी भैया का। अउ गुठला बच्ची, निकी तरह रहियो? अरे बड़कई भौजी, हम निकी तरह रहेन, सुना है फोन पा, त चली आयन दौड़त, रहई से नहीं भय। अब छोटका फोन करिन ना भौजी, त सुबेरे बताइन कि बनवारी भैया से लड़ाई होई गए, मारिन पीटिन, त हम कहन जाई बड़कई भौजी का देखी आई जाए। ला मंझला वरी, छोटका वरी, पानी वानी पनपिया ले आओ गुठला बच्ची का। अरे नाही भौजी, पनपिया अनपिया ना चाही, खाना खाए पी के आए ना। बस तुम बताओ, कसा का भवा काली? अरे अभी का बताइए, हम बताई थे ना गुठला बच्ची, तई समझाई लिया अपने भाई करा कहीं। हाँ, मने बिना बात का, बिना बात का मने मारी। हाँ घुटाही छोटकी, बिना बात के मने काहे हमार बेटवा मारी, तो बता ना बिना बात के काहे मारी? अरे जब कहत रहा खाना निखार के दई दियो, मांग के दई दियो, निखार के दई दियो, तनी दिया से, जब चक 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 लगाए तो कूटी जाबे करी। बुढ़ंचा तुम तो चुपाई मार के बैठिन रहा, नहीं यहाँ बहन बासन फेंक के मरबे बहन। रह दे छोटकी, लड़ाई वड़ाई ना कर हमारी खातिर, हमारे पीछे। अम्मा तुमका तो भैया का समझावे का चाही, ऊपर से तुम आई लड़े भौजी से। अरे ये कहाँ समझइहैं गुठला बच्ची, जब इनका पूरी बात का पता चली तो इनका गलती तो बड़कई जिज्जी का निखारिन, अपने बेटवा टेटवा थोड़े निकरी है गलती। बुढ़ंचा टेंशन ना लिया, पूरी वीडियो रिकॉर्डिंग बनाई ली ना, अगर कहूँ ज्यादा तीन पाँच करी हो ना, जाए के कंप्लेन कर दिया बा पुलिस में। हाँ, तमहू फंसी, तमा बेटवा फंसी। देख लिहा अम्मा, तुमका फंसावे के पूरा इंतजाम करे भौजी होरी। आ ज्यादा टेंशन ना लिया जा, तीन पाँच करिहा तो फंसाई दिया है अच्छे से। हाँ। वाह वाह बिटिया, वाह वाह गुठला बिटिया, ताली बजावे के परी। तोरे बात पर ताली बजावे के परी। मानिया बिटिया महतारी कैती करत कि भौजाई कैती करत, ई तो पहली बार इबित के बिटिया देखा। हाँ? को फोन कर दिस तोहिका तो चली आई खड़बड़ात, मारी अतना चोट लाग गए तो चली आई, अपने ससुरे में रहा करो। एक बात बताई अम्मा, तुम्हारी खातिर नहीं आए हम, आए ना भौजी खातिर, समझ गए? इनका देखभाल के लौटी जाबे, तुम्हारी खातिर हम अउबो नहीं भए ना। अरे रह दिया गुठला बच्ची, रह दिया, न लड़ो, महतारी आई तुहारी, न लड़ो बच्ची, महतारी आई। ला पानी वानी दिया हुआ, पानी वानी दिया हुआ मैं गुठला बच्ची का। देख लिहा अम्मा, अरे तुमका दवाई पानी को करावे का है भौजी, कत्ते तेज दर्द होई रहा, आ तुम और ऐंठा तू बड़ा तू। हाँ, बड़ी भारी चोट लागे ना, लाठी टूटी है के ऊपर लाठी। काल से जब से एक थप्पड़ में यहाँ उल्टी गया, उल्टी मोटकी खात 10-10 थरिया भर भर के, एक थप्पड़ नहीं सही पाइसी। काल से न काम न धंधा, परे परे खटिया पे यहाँ लंबरदार की तरह खाना मांग मांग खाई लिया था बस ही। बुढ़ंचा तुम बना बना दिए तो का हमारी बड़काई जिज्जी का खाना, हम टिकी टिकी लगाए परे परे खाती। अरे परे परे खटिया खाती तो हम पंचे बनाए बनाए देत बुढ़ंचा, तुम नहीं बनाए बनाए देते जब सुनाई रही। आ रही गा बड़काई जिज्जी के काम धंधा का बात, तो इनके हिस्सा काम जतना है कुल हम दू जनी मिली करे लई थे, तुमका कहे के मौका नहीं देत बुढ़ंचा, ज्यादा इगिर तिगिर करे के जरूरत नहीं है। सुन लिहा अम्मा, केहू कुछ सुने का बाकी रही गा अब। अरे तुमका तो दवाई पानी करावे के चाही, मदद करे के चाही, बहुरिया आई तुम्हारी, काल का परिया उठे यही काम दे, हम पंचे ना काम दिया भाई। मोटकी, चल उठो, ये कुमड़ा का तरकारी बनाई दे हमका खातिन, आ पूड़ी, जाइत कामे पइहा, आ लइके जाब टिफिन में पैक करिके। वाह भैया वाह, आओ, आओ, तुमहिन खातिन इंतजारे करित रहन कि कब तुम आओ, कब तुमसे बात करी। ई बताओ, भौजी का मारे हो, आँखी फोड़ डारे हो, आए कुम्हड़ा लइके तुम्हारे शर्म नहीं आवत है काम बतावे मा? मने गोठली तोहिका को फोन कर दीना तो आई गए बैग वैग लइके। देख लिया ना घर के लीला, छोटी छोटी बात कहिया कहाँ कहाँ पहुँची जात, जैसे लागत माँ लाठी परी लाठी। हमका छोटकई भौजी बताइनी तो हम चली आवन। अब काहे मारियो? एक कंप्लेन कर दिया है ना बस छोटकई भौजी, तो हाले हाले फिर हो वीडियो रिकॉर्डिंग बनाए परी हुई। आए नहीं कुमड़ा उमड़ा लइके सब्जी बनवावे, शर्म नहीं आवत भैया। अच्छा हटी जा तो, हटी जा, हमका बात करे दे मोटकी से, तो हटू। का बात करिहा बड़काऊ? कुमड़ा सब्जी न खाए तुमका तो ला कुमड़ा हम बनाई दिया। धर दिया बड़काऊ, जौन खाए को हमसे पंचन से ऑर्डर लगाओ, बड़काई जिज्जी से नहीं, ना करिहा बड़काई जिज्जी काम। हाँ? धर दिया, धर दिया झिनकू के बप्पा, लेकिन समझ लियो, हमार जब तक तबीयत ठीक नहीं हुआ था, जब तक हम काम धंधा करबे ना, हाँ। मोटकी उठी जा, हम कही तो उठी जा, बनाई दिए तरकारी आ पूड़ी, बनाव तो तोहिन का परी, हम कहुआ बनावा खा बना, तोहिन बना, तोहिन खावा। वाह भैया वाह, कत्ता बढ़िया जिद करे, वाह। जैसे लागत कि मझलई भौजी के आ छोटकई भौजी के हाथे हम कांटा लागे, तुमका जहर खवाई दिया है ना। देखे भैया बाबू बहिनी लोग, सुबेरे सुबेरे हमरे घर मा कौन तमाशा होत है। अब झिनकू के बापा हमका परेशान ना करे, हमारे आँखिन के पास से चले जा, हमरे गुस्सा लागत तुमका देख के काल से जब से मारियो। चले जा उठैया, चुप्पे चले जावा। ज्यादा टिगी टिगी ना करना है, कुम्हड़वा फेंक के तोरे मुँह पे मारबा बहिनी, जौन दूसरी आँख बची है ना, वह फूटी जाई। मार के दिखाओ तुम बड़का, मार के दिखाओ। अबे काल वाली रिकॉर्डिंग बाकी है, आजा वाली बनाई लिया, मार के दिखाओ तो सही। जा भैया जा, तुम्हरे शर्म नहीं आवत बोले में है, मारियन से जीतत हो। अच्छा गुठली, तो ज्यादा टिकी टिकी ना कर हमरे परिवार के बीच में है, तो एका टिकी टिकी करे के जरूरत ही नहीं। हाँ अम्मा, तुम्हारा तो परिवार आया, हमारा परिवार थोड़ा आया है, 2 मिनट में पराया कर दिहो। छोटकई भौजी, तई वीडियो देखावा, तई मोबाइल लइके। यह देखा वीडियो काल वाला, देखो, देखो गुठला बच्ची, देखो तई, को सही है, को गलत, हम पूरी रिकॉर्डिंग करे हैं। देखा बड़का है भैया, सबूत है, सबूत है, झूठी तो तुम बोल ही नहीं सकत, देखो पूरी रिकॉर्डिंग है माँ। अबहिन छोटकी तोर मोबाइल उबाइल हम फोड़ फाड़ डरबे, नहीं चुप्पे चाप रख ले। अब एका वीडियो वीडियो ना डिलीट कर दिए, ज्यादा जौन महिला ही नहीं बनत। अब मटका ना उठी जा तुम, बार बार कही रहन नहीं, काल की तरह बहिन फिर पइहा तुम प्रसाद। उठी जा चुप्पिया, कुम्हड़ा का सब्जी या पूड़ी हमरी खातिन बनाई दिया चुप्पिया चाप। अब झिनकू के बप्पा गुस्सा ना लगवा काल की तरह हमका गुस्सा, हाँ। अरे पारी के हमार आँखी बैठ गए, बतावत कुम्हड़ा के सब्जी पूड़ी बनाई दियो, काहे में नहीं शर्म लागत, काहे में? देख लिहा गुठला बच्ची। का भैया, तुमका तो सबसे ज्यादा समझदार समझे ना है। ई का है नौटंकी घर में तमाशा? अरे बड़े चढ़े आए हो, तुमका तो समझ बूझ के रहे के चाही। तई छोटकी फोन लगाए दे, फोन लगाए दे हमरे नैहरे, बोलाए ले अपने बप्पा के, जाई जाए हम अपने नैहरे। न रहबई घर मा, एक मिनट न रहबई। आहा। हाँ तो जा, बोलाए ले, बोलाए ले अपने भैया बप्पा का यहाँ। देखी कई दिन हुआ रहा, जा, बोलाए ले, जा। बोलाए नहीं लिया तू मटका ना, कई का सुनाऊ तू? देखो कई दिन बैठा के खवाई दिया, जौन 10-10 थरिया भर भर लील तू दिन भरिया में। अम्मा तुम तो चुप्पे हो जा, शांत हो जा, बिना मतलब की बातें ना करब। हाँ, तुमका तो समझौता करावे के चाहिए, तो तुम खुदे और लड़ाई करवावा कर तू भैया भौजी का बीच में। नहीं बड़काई जीजी, तुमका कहूँ जाए का जरूरत नहीं, ई घर में रहो, ई घर में लड़ो, तुम्हारा पूरा अधिकार है, कहूँ नैहरे में बैठे जाए के जरूरत नहीं ना। भैया बाबू बहनी, अरे आगे के वीडियो काल दिखाई जाई आप लोगन का यहाँ। घर में बहुत बड़ा पंगा मची गवा है, छोटी सी बात नहीं है, बड़ा बवाल मची गवा है। आप लोगन का यहाँ वीडियो आगे दिखाई जाई का भवा। तो काल वाली वीडियो में यहाँ इशिका शर्मा बहनी कमेंट करिन ना है, लिखिन ना है कि आप मेरा नाम नहीं लेती लेकिन मैं फिर भी आपको कमेंट कर रही हूँ, आप बहुत अच्छी वीडियो बनाती। इशिका शर्मा हरिद्वार से। अरे बहिनी, बारी बारी सबका नाम ले लीन जात है, अतने लोगन का नाम लिया संभव नहीं रहता है, वीडियो बहुत लंबी बन जात है बहिनी। तो आपका नाम ले लीन गा। हरिद्वार तो हमें बहुत पसंद है बहिनी, बचपन में ही हम घूमबो भएन हरिद्वार में ही। तो इशिका शर्मा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। इतना प्यारे प्यारे कमेंट करे रहा करो सब लोग, और वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद, लाइक जरूर कर दिन करो। और इशिका शर्मा बहिनी, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो। धन्यवाद बहिनी, thanks for watching my video.